भइया बहिनी, पानी है ठंडा ठंडा, साबुन है गंदा गंदा। पानी है ठंडा ठंडा, साबुन है गंदा गंदा। नए साल की बधाई ले लो, नए साल की बधाई ले लो, बिना नहाए गंदा गंदा। हैप्पी न्यू ईयर 2026। अरे ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा। लेव, साल के पहिलवे दिन पतोहिया सीढ़िया पर से गिराए के बोहनी कइ दीस। अब साल भर गिरते परत रहिब। का है रे? अम्मा, तुहें कहा आ रे, हैप्पी न्यू ईयर, नया साल के बहुत बहुत बधाई। तो इहे बतिया कायदे के नाय कह सकी रहू? सीढ़िया झकझोर के कहब जरूरी रहा? देखत हयू सीढ़िया पे चढ़ के हम सजावत हई, तबो आके सीढ़िया पकड़ के झकझोर दिहू। भद्द से गिर गए कि नाही हम? अब साल भर कहीं न कहीं हम गिरते परत रहिब। कहत हई अम्मा, बहिनी अबहिन तक आइन नाही। अब्बे अउते होई, काहे, का भय? कुछ भय नाही, आ जातिन बहिनी जल्दी से, तो दूनो ननद भौजाई मिल के खनवा जल्दी से बनवाए लेइत। अच्छा, तो यही मारे हमरे बिटिवा के अगोर जात बाय का, ताकि तोहरे सथवा मिलके उ खनवा बनवावे? उ कुल भुलाए जाओ, जाके अकेलवे तू खनवा बनाओ, हमार बिटिवा कौनो कमवा नाय करी। अरे ससुररिया में तो ओकर सास जेठानी कमवा करवइबे करत हिन। नया साल में हमार बिटिवा अपने नैहरे आवत बा, तो ओसे इहाँ तू कमवा करवइबू? नाही, जैसे कि दूनो जनी ननद भौजाई मिल के खनवा बनवाए लेइत, तो तनी खनवा जल्दिए बन जात। तू तो काम काज में हथवा बटवइबू नाही, तो यही मारे न सोचे कि तोहार बिटिवा जल्दी आ जातिन, तो दूनो जनी मिलके खनवा जल्दी से बनवाए लेइत। जात हई यही लागे फोनवा कइके ओका हम जनाए देत हई कि बिट्टी अबहिन तय ना आए, तनी देरी से आए, जब खाना पीना बन जाई तबही लागे आए। तुहूँ जब अपने नैहरवा जात हिउ, त तोहरो भौजैया ऐसे अगोरत है कि अब्बे हमार ननदिया अइहैं, तो दूनो जनी मिलजुल के खनवा बनवाइब, जैसे तू हमरे बिटिवा के अगोरत हइउ। अम्मा, जब हम अपने नैहरवा जाइत है, तो उहाँ केहू के हम्मे कुछ कहे के नाय पड़ता है कि बहिनी तनी ई कमवा कइ देव, बहिनी तनी ऊ कमवा कइ देव। बिना कहे कुल कमवा उहाँ करे लागित है, जय दिन उहाँ रहित है। तब तू का चाहत हिउ कि हमार बिटियो वैसे करे, जैसे तू जाके अपने नैहरवा में करत हिउ? नाही, तोहार बिटिवा कहऊ पे कमवा करे वाली ना है, और बिना कहे कमवा करवावे के तो छोड़ी देव। का कहिउ? तनी एक दाई और कहो तो। कहत हई हैप्पी न्यू ईयर। उ तो एक दाई सीढ़िया पर से गिराए के कहि दिहिउ। जा, जाए के खनवा बनाओ जा। इहाँ बैठ के ई हमरे बिटियवा के अगोरत हईन कि अब्बे आई तो उ खनवा बनवाई। तब जाई खनवा हम अकेलवे बनाई? तब और के बनाई? खाए के लिए तो मुँहा बाए रहबू। अम्मा तनी छेना लाए देव, तनी पनीर लाए देव। और जब हम कुल लाए के धइ दिहे तो इहाँ बैठ के हमरे बिटिवा के अगोर जात बा। जाके अकेले खनवा बनाओ, हमरे बिटिवा से कौनो कमवा नाय करवइबू। कैसे खनवा बनाई? अपने हथवा से बनइबू, और कैसे बनइबू? का गोड़वो से खनवा बनत है? अरे, उ बतिया नाय कहत हई। कहे के मतलब हमार ई है कि पियाज उआज तो कुछ बटबे नाय किहा, कैसे मसलवा पीसी? जब पनीरिया आने जात रहे है, तो वही लागे बताए नाय सकी रहिउ कि अम्मा पियजियो आई? तू हमसे पूछबे नाय किहिउ, तो का तुमसे बताई? पनीरिया लावे के का हम तुमसे पूछे रहे है? तब तो बिना पूछे आए के आपन डिमांड बतावे लागिउ कि अम्मा नया साल में पूड़ी बनी, पनीर बनी, खीर बनी, और पियजिया बतावे के भुलाए गयू। अब तो हम बजरिया जाए वाली हई नहीं। अम्मा, जब बजरिया से पियजिया ना लइबू तो मसलवा कैसे पिसाई? जाए के केहू के घरा से दुई ठू पियजिया मांग लाओ। बाटिन तो तोहरे जान पहचान के कुल दीदी बहिनी, दुई ठू पियजिया मांगे पे तुहे नाय देइहें का? खाली सब केहू मंगही जानथिन, देवे नाय जनतिन? काहे नाय देइहें अम्मा? लेकिन हम मंगही नाय चाहते, काहे कि आज साल के पहिला दिन है। साल के पहिलवें दिन केहू से कुछ मांगे जाइब ना, तो साल भर हम्मे मंगते बीती। और साल के पहिलवें दिन जब तू हम्मे गिराए दिहिउ तब नाही? लाओ सीढ़िया हम उठाए देत हई। आइल बा नया नया साल हो, सुनो सबके बधाई। आइल बा नया नया साल हो, सुनो सबके बधाई। सबके बधाई हो, सबके बधाई, सबके बधाई हो, सबके बधाई। आइल बा नया नया साल हो, सुनो सबके बधाई। आइल बा नया नया साल हो, सुनो सबके बधाई। दुनिया के मनई नया साल में घूमे जात हइन, टहरे जात हइन, पिकनिक मनावे जात हइन, और हम्मे देखो, इहाँ बैठ के कौड़ा तापत हई। का करी, जाड़ा के मारे रहाइस नाय लागत बा, के जाई घूमे टहरे? अरे का हो, ये सुनत हयो? कहाँ गयो? तनी इहाँ आइबो का? जब देखो हरदम बोलौते रहत हियो, बिना हमरे तोहार कौनो कमवा नाय होतै? नाय होतै तब ना तुहें बोलाइत है। का करे के बोलाई है, पहिले ई बताओ। अरे नया साल के बधाई देवे के लिए तुहें बोलाए है, हैप्पी न्यू ईयर। अरे बाप रे, हम तो भुलान बैठा रहे कि आज नया साल है। तुहू के नया साल के बहुत बहुत बधाई, Happy New Year. Same to you, same to you. कहत हई बिट्टी के पापा, घरा में पियजिया बाय ना? बाय तो घरा में, काहे, का भय? ओका लइके यहीं चला आओ। देखो यहीं हम कौड़ा बार दिहे हई। पियजिया लइके आओ, यहीं ओका बैठ के छीला करो। पियाज टमाटर जौन जौन बाय कुल यहीं लइके चला आओ। जल्दी से छील काट के हमें दे दो, जाए के खनवा बनाई। आए गई अपने असली औकात में। पियाज टमाटर छीली काटी हम और खनवा बनाए के नमवा कमैबू आपन। तब एक काम करो, पियाज टमाटर छील काट के काहे ना तुही जाके खनवा बनाए देते हो? ढेर दिमकवा तो हमार खराब किहियो ना, तोहार कुल चालाकी हम जानित है। साल के पहिलवें दिन हमसे खाना बनवैबू ताकि साल भर हम खनवे बनावत रही। अब अपना एक दरी चौधराइन बन के बैठी रहबू। साल के पहिलवें दिन तो हम कौनो कमवा करीब नहीं, इतना जान रखियो। लाए के पियाज टमाटर तुहें यहीं दे जात हई, अपने छीलो, अपने काटो, अपने जाए खनवा बनाओ। चली हई साल के पहिलवें दिन हमसे काम करवावे। धत तेरी की, हमार चलकिया अगवे जान गइन। सब कहत ही कि साल के पहिलवें दिन जे जौन कमवा करत है, साल भर उहे कमवा ओका करे के पड़त है। यही से तो आज हम नहइबे नाहीं किहे, नाहीं तो साल भर हमें नहाए के पड़ जाई। सोचे रहे साल के पहिलवें दिन अपने मनसेधू से खनवा बनवते तो साल भर ही खनवा बनौतीन, लेकिन हमार चालाकी अगवे जान गइन। बाप रे बाप, देखत हई जिज्जी, सबसे ज्यादा ठंडिया तुही के लागत बा। ठंडिया होते बा तो लागी नाही। और पिंकी के मम्मी, कैसे आयु? चल के आवत हई जिज्जी। आए बहिनी, उड़ के भी केहू आवत है? सबे केहू चल के आवत हिन, बतियाए चली हयू। कहे के मतलब हमार ई है कि सबेरे सबेरे कौनो कामे से आए रहू है? कामे से ना आए रहे जिज्जी, जनबे करत हू आज साल के पहिला दिन है, तो सोचे चली तनी जिज्जी के नया साल के बधाई बधाई दे आई। हैप्पी न्यू ईयर जिज्जी, हैप्पी न्यू ईयर। नया साल के बहुत बहुत बधाई। तुहू के नया साल के बहुत बहुत बधाई पिंकी के मम्मी। लेकिन पिंकी के मम्मी, तोहरे बूढ़ा बतावत रहिन कि तोहार ननदिया आवत बा, आइन कि नाही? उ आवे चाहे ना आवे, ओसे हमसे का मतलब है? अपने नैहरवा आवत हिन खाली खाए के मारे, कमवा जहिया उनसे ना करे कहो। साल के पहिलवे दिन बूढ़ा अपने बिटिवा के बोलाए लिहिन, अ कुल कमवा करे के पड़ी हमें अकेलवे। अरे हमहू जाइत है अपने नैहरे, का उहाँ हम बैठ के रहित है? अपने भौजाई लोग के साथे कमवा में लाग रहित है। और एक ठू हमार ननदिया बा, नैहरवा आवत है, कौनो कमवा करवैबे नाहीं करते। जाए दो पिंकी के मम्मी, साल के पहिलवे दिन अपने ननदिया से झगड़ा ना करो, नाही तो साल भर ननद भौजाई में झगड़वे होत रही। वैसे नया साल के खुशी में आज का खनवा बनैबू? जिज्जी जात रहे पूड़ी पनीर के सब्जी और खीर बनावे। देखत हई घरा में पियाज उआज कुछ बटबे नाहीं किहा, का मसलवा में पीसिब? तनी जिज्जी हमें दुई ठू पियाज दे देबू? अच्छा, तबे तो हम सोचे कि सबेरे सबेरे कैसे हमरे घर आई गयू। नया साल के बधाई देवे के बहाने यहाँ आए हऊ पियाज मांगे। पियजिए तो मांगत हई जिज्जी, कौनो रुपया पैसा नाय मांगत हई। तनी दुई ठू पियजिया हमें दे देव ना। साल के पहिलवे दिन इन्हें एक ठू पियाज के छिलको हम दे देब, तो साल भर सब हमसे मंगही आवा करिहें। तनी आपन हमें कुछ दिमाग लगावे के पड़ी। का इतना सोच विचार करत हऊ जिज्जी, दुई ठू पियजिया देवे के लिए? आए पियजिए न मांगत हई तुमसे, काहे न दे देतिउ? का मांगत हऊ पिंकी के मम्मी? पियाज मांगत हई जिज्जी। आए, का मांगत हऊ? जिज्जी पियाज मांगत हई, तनी पियाज हमें दुई ठू दे देबू? अच्छा पियाज, पियाज? नाही नाही, ऊ तो हमरे लगा नाही बा। कलिए हमरे कुल पियजिया ओराए गए, रहता तो अब्बे तुरंते निकाल के तुहें दे देइत। तू दुई ठू पियजिया मांगत हऊ, रहता तो हम तुहें चार ठू पियजिया निकाल के दे देइत। लेकिन का करी पिंकी के मम्मी, जब हमरे पियजिया बटबे नाय किहा, तो तुहें कहाँ से निकाल के देई? जिज्जी, एक्को ठू पियजिया तोहरे नाय बा? एक्को ठू रहता तो वही से हम कमवा चलाई लेत। पियाज का एक ठू छिलको हमरे लगे नाय बा, आ तू पियाज देवे कहत हऊ। ई लेव पियजिया पकड़ो और छील काट के जाए के अपने खनवा बनाओ। साल के पहिलवे दिन तो हम कौनो कमवा करे जाइब नहीं। जिज्जी, तू तो कहत रहू कि तोहरे पियाज के छिलको यस नाय बा, तो कैसे इतना कुल्ले पियजिया निकरिया? इहे इतना पियजिया बटबे किहा हमरे, और हमरे नाय बा, औरो पियजिया बा, लइके आई। कहो जिज्जी, साल के पहिलवे दिन तू झूठ बोलत हयू, अब तो साल भर तू झूठवे बोलत रहिबू। कैसन तुहें झूठी उठी बनावत हईन? बतिया का होई गए? बतिया होई गए ई कि आए रहीन हमसे ई दुई ठू पियाज मांगे, और हम इनसे कहे कि हमरे पियाज उआज नाय बा। तब तक पूरा दौरिये भर के पियजिया लइके चला आयो। दहिजरू के नाती, तू ही ना कही है पियजिया लइके आवे के, तो पहिले तुहें देख लेवे के ना चाही कि केउ आए हैं कि नाही। जाए दो, दुइ ठू पियजिये तो मांगे आए हैं, कौनो रुपया पैसा तो मांगत ना हैं, दे दे उठाए के। काहे दे दे उठाए के? तुमसे कहे तनी पियजिया छील काट नाओ, तो काव कहो, साल के पहिलवे दिन हम पियाज उआज नाई छीलिब काटिब, नाही तो साल भर पियजिये छीला काटा करबो। अउ ई आए हैं साल के पहिलवे दिन हमसे दुइ ठू पियाज मांगे, अउ तू कहत है उठाए के दे देई, ताकि साल भर हम सबके देत चली। देखो पिंकी के मम्मी, हमरे बतिया के बुरा ना मानियो, लेकिन आज साल के पहिलवे दिन तुहें हम पियजिया नाई दे पाइब। जिज्जी, तू नाई जातिउ हमरे घरा कुछ मांगे का? हमहू देवे से नहकारित है, जैसे तू देवे से नहकारत हयू? आय बहिनी, तोहरे नाई हम साल के पहिलवे दिन नाय मांगे पहुँच जाइत। तू बिहान मांगे आओ, परसों मांगे आओ, तरसों मांगे आओ, हम तुरंते तुहें उठाए के दे देब, लेकिन साल के पहिलवे दिन तुहें एक ठो पियाज के छिलको ये सब नाय देब। लइके जाओ ई पियजिया यहाँ से। जानत हयो कि साल के पहिलवे दिन सबके मुर्गा मछरी बनत होई, तबो लाइके पियजिया यहाँ धई दियो, ताकि आए आए सब हमसे मांगे। अफू, अफू, अफू। इहाँ हम्मे पियजिया छिलही के नाय बा, पता नाई और के के मांगे आई जइहें, कौनो ठीक बा। केतना हम सबसे झूठ बोलिब।